खोल के ध्यान से सुनो, जितना सामान कहित बा, एक्को भुलायो भर ना। अरे मंथैला, तू एकदम निश्चिंत रहो, हल्के में लिहे है का हम? तू खाली बोलो, सब दिमाग में एकदम फटाफट फिट होत जाई हमरे। बोलो, काव काव लिए क बा? 4 किलो चीनी ले लिहो, 3 किलो दाल ले लिहो, और सरसों तेल ले लिहो 3 किलो, और भेली ले लिहो 1 किलो, और कुछ मर मसाला ले लिहो, और ढुरकुल्ली खरती तनका बिस्कुट ले लिहो। बस कि और कुछ लिए क बा? बही यही है, याद कइके बताए लियो जौन लिए क होए। हाँ, हाँ, देखो भुलाए जात रहन, निरमा ले लिहो 1 किलो, और साबुन ले लिहो नहाए वाला और बर्तन धोए वाला। अब जात हो हुआँ 4 घंटा ना लगायो, जाओ जल्दी और लौट के आओ बाजारे से। कौनो कंप्लेन हमरे लगे आवे ना, उल्टा सीधा कौनो ऐसन हरकत ना किहो हुआँ। अरे मंथैला, तू एकदम निश्चिंत रहो, कौनो प्रकार के दिक्कत नाई होई। हम जाइत है और लइके आइत है। पंचो, स्टार्ट करो मोटरसाइकिल, चला जाए भर्र से तो। हाँ, हाँ, भुइलोटन, चलो, चलो। यार, देखत हो पंचू, इतना दूरिया में आवत भरे में एकदम दिमाग गरम होइ गया, इतना घाम है, काव बताई हम। अरे तो भुइलोटन, बगलिए ठंडउहू वाला बा, देखत हो समनवा रॉयल स्टैग के दुकान बा, और बगलिए बियरो के बा। ना हो चलो ठंडा लिया जा थोड़े थोड़। गर्मी तो लागिन के बा भुइलोटन, ऐसन में ठंड चीज पिए के चाही। अरे वाह पंचू, पहिले काहे नहीं बतायो हो? यह कुल कानन तनिको देरी ना करा करो भैया, तुरंत बतावे के चाही तुम्हें। चलो जल्दी चलो, चलो, लेकिन देखो कि देखे ना पावे, नहीं जब घरे बात कहूँ पहुँच गए तो बवाल कइ दी मंथैलवा। अरे तू एकदम निश्चिंत रहो भुइलोटन भैया, केउ नाई जान पाई। ठीक है तो चलो, अब एकदम से गटई हमार झुरात बाटे। लाओ भुइलोटन, पैसा दो, जल्दी लइके आई। लियो, लियो, पैसा लियो, फट से लइके आओ और ठंड लइके आयो, एकदम से गरम ना रहे तनिको भर। चलो, अच्छा, किनारे चलो, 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 जल्दी चलो, केउ देखे ना पावे, चलो। अच्छा, मारो भैया भुइलोटन, लेट ना करो। अरे भुइलोटन भैया, तनिका आराम से पियो। अरे पंचू, मजा आइ गया, बहुत ठंड बा एकदम से, देहिया पूरा हिल गया एकदम। पंचू, जानत हो, हमरे मना में सुबेरवा से रहा कि चला जाई तो आज पिया जाई जरूर। काहे से बभनान बाजार हम लगभग 15 दिन बाद ही आए हैं भैया, जानेउ। तब भुइलोटन भैया, अबहीं तक कैसे कमवा चलत रहा हो तुहार? अरे जानेउ नाई पंचू, ऐसे दाएं बाएं से कौनो में चली जात रहा यहर वहर से। लेकिन मानो चाहे ना मानो, मजा आइ गया कसम से एकदम से, हाँ। भुइलोटन भैया, तू तो लागत है कुछ चढ़त बा का हो? अरे पियत हौ तो कुछ तो कुछ चढ़बे करी भैया। हाँ, सही कहत हो पंचू, भुइलोटन भैया, सही कहत हो। अच्छा, हमें लागत बहुत देर होइगा, चले के चाही घरे अब, हैं? पंचू, का कहत हो? हाँ भैया भुइलोटन, हमहू के लागत है कि रात हुए वाला बाटे। अच्छा तो भाई, बोतल उतल बाहर फेंको, चला जाए, लाओ मोटरसाइकिल लाओ, चला जाए। भैया, आराम से देखो, गिरो ना, देखो। अरे पंचू, तू हिलो नहीं इतना, माने कुछ नहीं हम समझे तो हम ऐसे गिर जाब कैसे हो? पंचू, होई गवा काम भरे के नहीं बताओ, तेरे को कम होई तो एक एक बोतल और मारा जाई। पैसा के हिलो ना, हमरे जेबिया में पता रहे कहाँ से 1000-1500 रुपया रखे हैं हम हो। अरे ना भैया भुइलोटन, चलो होई के बाद, नहीं तो कहूँ गिर उर जाओ जी, दिक्कत होई जाई, जानो नहीं। अच्छा, तब लाओ मोटरसाइकिल, स्टार्ट करो, चला जाए। पंचू, तिका सीरियस रहो कि जान ना पाओ, तो हंसत हो यार, शांत रहो तू। अच्छा, अच्छा, ठीक है, हम बोलबे नहीं करब, ठीक है? ले आओ समनवा, लाओ जल्दी लाओ, संझा कइ दिहो। समनवा? के समनवा मंथैला? ये तोका हरजा गाड़े दहिजरक पूत, के समनवा, पी आए है का? अरे दादा रे दादा, तोका सामान लावे के पैसा हम दिहे रहन 1500 रुपया, आ दारू पी लिहे है तू, तुहे दहिजरक पूत। के सामान लावे के रहा मंथैला? हे भगवान, हमार तो करम फूट गया बाटे, मर्दे से हमार पाला का पड़ गया, हमार जिंदगी तहस नहस होइ गया, चौपट होइ गया बा। अरे मंथैला, का होइ गया बच्चा? काका, पा लागी। खुश रहो भुइलोटन, खुश रहो। अजिया कुछ लड़बड़ात है भैया तोहार, का बात है? अरे काका, हम बताई थे कौन बात है। यन्हे हम 1500 रुपया दिहन कि हलो जाओ घर के राशन पानी ले आओ, दाल ले आओ, चीनी ले आओ, मर मसाला ले आओ, कुछ लड़का के खाए खातिर ले आओ। ये दोनों जने गए हैं और 3-4 घंटा में लौटे हैं, पी के आए हैं, कहत है क्या सामान हमसे कहे रहे हो, और रुपया एक्को जेब में नाई है इनके। कहो भैया भुइलोटन, तू तो नास भए घर के मसुरी बयाना करे में लपटियान हो एकदम से। मने मंथैला बच्ची कौनो मेर दो चार पैसा बटोर के धरे रहत ही, और तू जाए के सामान लावे के बजाय ओका पी पाए के फूंक के चला आयो है तू। अरे भैया, घर के गार्जियन हो तू, लड़िके बच्चे वाले हो, जब तू ही ई मेर करबो तो तोहार लड़िकवा आगे चल के कवन मेर करी हो? यही मेर तोहार घर चली भैया, तू तो बिलाए वाला काम करत हो एकदम से। अब हई सार के लखैरा पंचुआ, इहो सार साथे साथे बेवड़ा निकरि के बाटे। काका, काका, नमस्ते काका, काका। चुप सारे नहीं के। चिरौजी भैया, यस है, एकरे पंचुओ घरे आज चले के बा और एकर कारनामा बताए दिए के है। काहे 2-3 दाईं तो हमरही से दिया कि भैन, और इहो होइ जात बा बर्बाद, और दूसरे को घर बर्बाद करे में लपटियान बा ई। देखो कैसे खड़ा है, जान पड़त बा केतना सीधा साधा बाटे। भोइलोटन सुधर जाओ, कान खोल के हमार बात सुन लियो, नाहीं आगे के जिंदगी कटब बहुत मुश्किल होइ जाई। जौन 2-4 पैसा कमात हो, ओका बटोरे के कोशिश करो, और घर परिवार चलावे के कोशिश करो। ई दारू पी के बेवड़ाई करबो ना तो घर होइ जाई बर्बाद, और न घर के रह जाबो न घाट के। एक चीज नोट कइ लू। काका, दरुहा बाजन के ऊ स्थिति बाटइ कि वो संझक पीहैं जरूर, 100, 200, 50 के चाहे 50 रुपये के पीहैं, लेकिन पीहैं जरूर। और घरे जाए के देख लियो तो लड़के नंगे घूमिहैं, कच्छा एक ठो नाई रहत देही पर कि कच्छा बंडी पहिनाई दी, लेकिन पिए खरती 100-50 रुपया उनके रोज निकरि जात है। ई हाल है बेवड़न के, दरुहा सरबिहन के।